अरे देवियै नो देवियै हो, आ जा तू डील पे। बगलिया वाले गाँव में जाके औरत के धोतवा उतारा रहा, उ वाला पचरा गावा। हम ना छिनार, का बाबा? ई का बा चेला? अकवा वाला पचरा गावा रे, तूने देवी माई आवे राजू भूत भगावे बाटे। अरे। अरे देवियै नो देवियै हो। बाबा। हाँ चेला। दुकानदारिया बहुत नॉर्मल चलता है अपने सबके। कौन दुकानदारी चेला? अरे ये गराहक बराहक आवत ना है। ई बात सही बोले चेला। हमें लागत बा राजू भूतवन के कुल अपने सोन जौन बा डिब्बो में रख लिया बा का? बाबा, ओका छोड़ा। नाही यार, ऐसा ना करे के चाही ना। अरे बाबा, छोड़बा, दुकानदारी अपने सबके चले। देखा ता घरे मेहरारू वैसे बोलत बा, न एको रुपया कोनो कामे ना होत बा। कुछ तो जुगाड़ करे के पड़े चेला। बाबा, छोड़ा। छोड़ी फिर? हाँ, छोड़ा। अरे, जब कुछ ना छोड़ा छाड़ा जाए, जब कुल पकड़ धई लेवा जाए, तो दुकानदारिये न चले, कौन मतलब निकले? ई बात सही बोले चेला। छोड़ा बाबा। चला फिर। दहाई काली माई हमरे डील पाओ फिर। बाबा। हाँ चेला। वाह, वाह, कौनो आवत बा, देखा, वाह, वाह, वाह। अरे, व्यवस्था होइ गया। हम कहे ना, छोड़ देवा करा। टाइम टाइम पे छोड़े रहबे ना। चुप रहो, चल, आपन टोटका शुरू कर दे। अरे देवियै नो देवियै हो, आ जा तू डील पे। नहीं, हम ना जाब बाबा के यहाँ। चल, चल बाबा के यहाँ। नहीं, हम ना जाब। चल। बैठ जा, बैठ, बैठ, बैठ जा, बैठ। अरे चेला रिंची देखा तो। रुका बाबा। बाबा, बाबा, हमार गड़िए फाट गई। रुक चेला, फिर देख। दुहाई अवघड़ महाराज हमरे डील पावा, ए भूत से एकरे शरीर का भगावा। अरे बाबा। अरे चेला, टेंशन न ले, देख अब्बे। अरे गाड़ी कुछ और बाबा, आँखिए देखो। अरे डरा ना, बैठ, बैठ, यहाँ बैठ। अरे बाबा, देखा, आँखियों के देखा। अबहीं का देखिस? जय हो कलकत्ता काली माई, हमरे डील पावा है, भूत का एकरे शरीर से भगावा। बाबा, ए बाबा। हाँ। ओ कहीं आँखिया देखा। अरे यार, अँखिया उखिया ना, अब्बे डाउन पड़ गए, परेशान ना हो। ई बाबा, उ वाली तो ना है का? पकड़ ले। चुप सारे। चेला, दिक्कत का बा, का बताओ भन्ने दे। अरे बाबा, ई 3 दिन से परेशान करे बा। का मैटर का रहा बताओ? अरे कुछ ना, बस एक गाना गावत बा, देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा, एकदम तंग कइके रखे बा। चेला समझ गया, बात ई बा, एकरे भूत ना पकड़े बा। तो बाबा? एकरे इश्क वाला जुनून चढ़ गया बा। उ वाला? हाँ चेला, रुक जा, देखा अब 2 मिनट में सब ठंडवा दी, परेशान ना हो। देखा बाबा, देखा, बेचारे छोड़ावा जल्दी। हाँ, रुक जा। चेला, नेबुआ बा कि ना अपने लगा? नेबुआ जो रहा, घोर पी ना लिया सुगरवा। अरे साला, बाबा हो। निकलते हैं ना। रुक जा, रुक जा, सबर रखा, पहले आराम से चला जाए, कौन दिक्कत बाटे राजू, गत करेगा। ये बाबा, हमें ना लगता आराम चला जाए। अरे रुक जा, चेक करे दा, इसे राजू हमरे सामने थोड़ो बची हैं। ये तो आए बाबा, उनके से तो महीन, लेकिन बाबा, लेकिन जुगाड़ लगावा। ठीक बा चेला, रुक जा फिर। अरे बाबा, कौनो उपाय के का भौजा 3 दिन से एकदम नरक कइके रखे बा बाबा। अरे कौनो उपाय करते हैं बाबा। ए बाबा, बाबा। का चेला? ये मेरा छिनरा याद है, कहाँ मारता देखा बाबा। अरे परेशान ना हो, हमें लागत बाटे कि कौनो जनाना वाला पकड़ ले बा का। बाबा देखा जल्दी। ठीक है। अब भाई हमका आँख मारी से। अरे तू चेला ऊपर ध्यान ना दे, ठीक बाटे ना? बाबा अपने काम फोकस करा बस। क्या ठीक बा? हाँ, रुक जा, पहले एक आध ले दा। अब्बे देखा। चेला। हाँ बाबा। अगरबत्तिया बा कि नाहीं? बाबा लाओ तेरे पन्नी वन्निया। जा चेला, तू यार कहीं लाख रखे रह कर तो ग्राहक सामने तू यार ऐसे। बताओ, ये सहूर रहे के वाए? अरे बाबा, देखा ता जुगाड़ ना लाग है, छोड़े न होते, अउबो न करत। चला ठीक बा, अच्छा शांत रहा, व्यवस्था बनेला। हाँ, हाँ, ठीक। बच्चा तोरे साथे आए हैं? हाँ, हाँ, हमरे साथे आए हैं। ये बताओ, दिक्कत कब से बाय का? अरे यार, 2-3 दिन से होई गवा। कैसे दिक्कत भय है? अरे रात में बतियात बतियात निकल ले ये फोन लेके अंते। जब बेइज्जती है। हाँ, बगिया उगिया में भाग गए हैं, वहीं से नहीं इनका दिक्कत होई गई। ये फंस गया सीएम। सारी रात बिती है दूसरी जगह, टेंशन में रही है। ये सब, हाँ। बाबा। टेंशन न, हाँ चेला। ओ महाकम में वहाँ मतलब ज्यादा ही रहा था। खत्म। बाय बाय, टेंशन न ला। टाटा, गुड बाय, फिलहाल जा, गया। जौन बा, उ ले आवा। कपूर ले आवा, ई बगलिया दुकनिया बाटे। अच्छा। हाँ, तब तक हम इनका ठंडवा दे। हाँ बाबा, हाँ, देखे, देखे, हम जाती लेके आई, तुरंत लेके आओ। इनका पहले सही से। चेला, पचरवा गौते ना है? बाबा, कौन वाला उठाई दी? अरे, उहे वाला गावा, जौन वही तिरैया वाले में गाए रहा ना? हाँ, हाँ। जो ना हैवी पकड़े रही। हाँ, हाँ, उहे वाला गावा। 18 के जवानी बाटे, खतरा सब पे बना रहे। ई का हो चेला? ओ बाबा। अरे, रंगदारी वाला भूत ना पकड़े बा, अकवा वाला आटे, अकवा गावा, जौन बगलिया वाले गाँव में जाके औरतिया के भूतवा उतारा ग रहा, उ वाला पचरा गावा। हम ना छिना। का बाबा? ई का बा चेला? अकवा वाला पचरा गावा रे, जौने से देवी माई आवे राजू, भूत भगावे के बाटे। अरे बाबा, हमका याद है ना, इनका कहाँ वहीं याद करें ना। ल्या, कहन याद कैला बतावा। चला, हम शुरू कर देते ही फिर। हाँ, तू करा बाबा। अरे कलकत्ता के काली माई, अरे हमरे डील पे आवा, आवा महतारी आवा, और नाक जिन कटावा, अरे तनी आई के नी, यह भूतवा का एकरे शरीरिया से भगावा। अरे मैहर के शारदा भवानी, अरे जैसे आल्हा का वरदान दहू, वैसे हमरे डील पे आवा और हमहू का वरदान दई दा, यह भूत का हम भगाई दी। अरे अवघड़ के मसान आवा, अरे आइ के डील पे बैठ जा और यह भूतवा के बाबा। का चेला? तू कहाँ पचरक बहरवा तो ना जाता है? अरे चेला, ई बहुत खतरनाक बा, परेशान ना हो, देखा। अरे ऐसा ना करा बाबा। वहीं एका भगावे के बाद जान ला। चेला, हम बलाए ले ई सब देवता आइ गा हैं। पकड़ के रख्या बाबा, पकड़ के। जैसे हम खींचब तुरंते ले जान ला। ठीक, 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 हाँ, ठीक बाबा, ठीक, ठीक। काली माई तनी जोर से आऊ, आऊ हमरे डील पे, और यह भूतवा का भगाए दो एकरे दिल से। चेला। हाँ बाबा। औजरवा निकाल के ले आओ। रुका बाबा, लइका आवत है। लइका आओ। थामे रहा बाबा। हाँ, जाए ना दे। हाँ। तो भाई, अवघड़ महाराज, हमरे डील पे फिर से एक बार आके अपन को जलवा दिखावा, एक बार फिर से आवा। अरे छटपटा ना, छटपटा ना। अबहीं तो तोहार व्यवस्था करे के बाटे। चेलवा ले आओ। अरे बाबा, ले आ, ले आ, ले आ, ले आ, ले आ। रख दे, हाँ। रख दे, रुक जाए। नेरे नेरे आई थी, भूत भगाई थी, नदी किनारे जाए के सब कुछ कांड कइ के आई थी। चेला। हाँ बाबा। चुटकी उठा के मोर घुमा के ले आवा तो। ले बाबा, कहाँ रखी? यहीं पे रख दा। अब बोल, जाबी कि नाय? ना जा। जाबी कि नाय? ना जा। चेला। हाँ बाबा। नेबुआ त बा ना? नाही राजू। नेबुआ नाय बा ना? नाही। रुक जा चेला, देखा अब। दोहाई काली माई हमरे दिल पावा। आवा, ये भूत का खिलावा बुलावा जौन बाटे। आवा, आवा। कहाँ से आए है तैं? हमहे पुरनके जंगले क हई, जवन तोरे कुटिया के पीछे बा। चेला? हाँ बाबा। ये तो यहीं अपने पिछवे काटे। ओ बाबा। हाँ चेला। हम तो रात भर कुटी कुटा करी, हाँ। बाबा हटे चेला जुटा करे। लागत उ उतना है, काज मन पैसा कह के बहाई दे। अरे यार चेला, ये तो बहुत गड़बड़ होइ गा। का बाबा, लवंगिया तूरी जौन हो देखा। रुक जा, रुक जा, लवंगिया बहिना तूरा, रुक जा। ये बताओ, एकरे शरीर पे का करे आए हैं? बाबा, हम तोरे त आया है एकरे शरीर पे। बाबा हमें बर्बाद कर दे है और यहाँ पूजा पाठ में फंसा के अपना आशिकी उड़ावता है। चुप चेला। तब बाबा? पहले शांत हो, इसे पूछी का करे आए बा। तू तो कही तोरे ताए आए बे आए। अरे पहले शांत रहो, पहले पूछे दे। हाँ बाबा, पूछा। एके शरीर छोड़ के जाए, फिर यहू के जिए खाए दे अपन जिंदगी। हम तोहरे ताही बाबा, छोड़ के तुहे ना जाब। चेला। हाँ बाबा। हम खींचत ही, तू एका दबोच लेहा तुरंते। ठीक, ठीक बाबा, ठीक। हाँ, हाँ, ठीक। हाँ। दोहाई काली माई। पकड़ चेला, दबोच ले। दबोच चेला कस के। पकड़े बाबा। बोतले में डारे का, बोतले में? बाबा, एक मुड़िया बड़ी बा, कैसे डाई? अरे चेला, कहन कपुरिया में पकड़े का। अरे छोड़ दे, गटैया ना मर जाए। छोड़, छोड़ गटई, छोड़ के ना मर जाए। आए बैठ। हम बाबा मुड़िए पकड़ ले हन। ओके ना पकड़े का चेला, एके पकड़, एके पकड़। हाँ बाबा, पकड़ ले हन। पकड़ ले, हाँ। हाँ। एकरे सथवा वाला आए ना हो लो, ऊ लेके कपुरिया। पठे रहा बाबा, उ तो उबे ना करे। पकड़ के बैठा रहा, आवे दा ओका। अरे बाबा, कब तक बैठा रहा जी? उते बा, पहुँचे वाला बा। चेला। हाँ बाबा। तब तक वही लौंगिया दे, एक ठी भन दे। ले बाबा, ले। हाँ। ले बाबा, कपुरिया। ई कौन कपूरा? अरे बाबा, ई तोरे खिया मिलत है। बाबा, ये ओकरे के यहाँ चला करा, सेठवा के यहाँ है। अभी बनौते रहा हुए। चला जा, रखा। जा, जलावा। जलावा। ले, ले। जलावे के नाहीं, नाहीं का। जलावे के नाहीं। चला। देखे ये भाई, काम कर। ये बा। ले, परात पकड़ा। का हम ना छोड़ब, हमें लेके अब बतावा। एका छोड़ाए के भगाए दी कि जौन बाटे कहूँ ले चल के स्थापित करबा? अरे छोड़ के भगाओ एका, कहाँ स्थापित कराई एका? चला ठीक बा चेला, कपुरिया एक टुकड़ा तूरा तो। बाबा हो, हाँ। एका स्थापित कराए देबा, रोजी रोटी बंद हो जाए, एका स्थापित ना करावा। जे कहाँ ले चला, कहाँ सारे का। ठीक बा चेला, कपुरिया थोड़ के तूरा तो। हाँ, हाँ। ओका हम ना छोड़ब, हमका लेके आए बाटे। बाबा करा दे। ले ई रहो तो चेला। हमका धमकी देत बा बाबा। तू बैठा रहा, तू बैठा रहा। ना छोड़ब हम, केहू के ना छोड़ब। चेलवा। हाँ बाबा। कपुरिया धराओ। ना जाओ छोड़ के। कहाँ धराई? धराओ कपुरिया एकरे। कहाँ धराई छोड़ के? चाप दे मुँहा में। ना जाओ छोड़ के। अरे चेला हुआ ना, एकरे मुँह में कहन है। एकरे मुँह बाबा। हाँ, हाँ। ना छोड़ा तुमका। बोल, छोड़ के जाबी कि नहीं? हम ना जाब। छोड़ के जाबी कि नहीं? ना जाब। रुक जा बहिन, बताई। छोड़ दे एका, एका छोड़ दे। अरे काहे, मजा आए? बोल, छोड़ के जाबी कि नहीं? ना जाब। बाबा। हाँ चेला। एके हथवा टूट जावत है। परेशान ना हो चेला। छोड़ दे। अरे ऐसा ना करा बाबा। छोड़ के जाबी कि नहीं? हम ना जाब, लेकिन एका छोड़ा पहले। चल, सीधा होइ के फिर। चेलवा? हाँ बाबा। ले पकड़ संसिया गरमा के फिर। का छोड़बे कि ना? रात। हम ना छोड़ब। बत्ती बना के डाउ बप्पाई। छोड़बे कि ना एका? ना छोड़ब। धरी का? हाँ, हम जात हई, अब ना जात हई। हाँ, छोड़ दे। हाँ, जात हई। छोड़ एका। हाँ, छोड़त हई। हाँ, जा, छोड़त हई, हाँ। बाबा, का करा जाए? स्थापित करा जाए का? छोड़ दे बा एका। ले जा। चेला अगरबत्तिया सुंघावा, रिंची होश में आवे। सुंघावा और सुना। हाँ बाबा। जौन बाटे, के आ तहारी? ये हमार मित्र हुए, हमार दोस्त रहा। अच्छा, ठीक है, दोस्त रहा। बताए दे का, रात बिरात कहूँ घूमे ना। ठीक है बाबा। खास करके जंगले में ना जाए, पुरन के जंगले में बिल्कुल ना जाए। कहे से एकरे ऊपर अभी साया बाटे, उ छोड़ के वहीं गाना है ना। तुहे नवरातम में आया, दुई ठी मुर्गा ले आया। ठीक है बाबा। एक ठी बकरा। ठीक। ठीक बाटे? ठीक है बाबा। और जौन बा उज्जर उल्लू क बार लागे। हाँ, ठीक है, ठीक है। घोड़क पूँछ। ठीक है बाबा। एका सब लिखवाए लेहा चेला से बाद में। ठीक बा, बाबा। ठीक। हाँ चेला। चंदनवा लागे छिड़के वाला। अरे उहै तो बतावत हई, हाँ। तुमसे लिखावे है, सब लिखाए रहा। ठीक, ठीक। ठीक बाटे? ठीक है बाबा। अरे बाबा, कोनो तमीज बना के दे द्या। तमीज। ठीक बाटे, चेला। हाँ बाबा। जौन बाटे, रिंची उठाए तो ओका तो हम तमीजिया बनाए दे करते। उठ। दोहाई काली माई। अवघड़ के मसान। कलकत्ता काली माई आवा। मैहर के शारदा माई। ला पकड़ा। एका तुरंते पहिनाए दा और बताए दा, कभो निकारे ना, चाहे मिट्टी में जाए, चाहे सौरी में जाए, चाहे जहाँ जाए, निखारे ना। ठीक बाटे? ठीक बा, सुनत है ना, बाबा बताइ देत हैं। और एक बात जान ले, मांस मछली कुछ भी खाए, बड़का बड़का 12 नंबर उम्बर सब खाए, बिना निकाले खाए ले, कौनो दिक्कत ना है ना, तबीज एकदम पक्की है, कौनो दिक्कत होए ना, ठीक बाटे? और लेकिन जब तबीज निकार दे, दोबारा एका पहिने ना। हाँ। बाबा। हाँ चेला। उ बतिया न भुलाया, कह दा। चेला, सबर रखा, परेशान ना हुआ। चल ठीक बाबा। भैया, बात सुना। हाँ। जौन बाटे ना, तो इनके बियाह भा ना है ना? नहीं, अभी रडुआ बा। तोहार बियाह भवे बा? हमार बियाह भवा बा। हाँ, तो ठीक बा, अपने मेहरारू का रोज संझक भेज दिया करा, चेला भभूत दे दे। ठीक बा। रोज सवेरे एक हफ्ता रेगुलर इनका खवावे के बा। ठीक बाटे? ठीक बा। हाँ, ताकि ओकरे बाद नवरातम तक का तुम्हें फुर्सत बा, कभो परेशान न होइए, गारंटी हमार बाटे। लेकिन नवरातम में जितना सामान बताए, सब लेके आवे के पड़े। ठीक बा, ले आओ। ठीक बाटे? ठीक बा। ठीक है फिर। और रही बात, मेहरारू गदा सुबह नहाए वहाए का आए। तो चेला जा, कभो दिक्कत होए ना, लेकिन नवरातम में भुलाया ना, चला आया, ठीक बा? ठीक है बाबा, अब चल ठीक है। हाँ, ठीक बा। प्रणाम बाबा। प्रणाम। प्रणाम। खुश रहा। गोड़ छू बाबा के। चल। ठीक बा, जा, जा, कभो परेशानी ना आए, जा। ठीक बा। बाबा। हाँ चेला। यही मेहररुआ खर्चे बिना एकदम परेशान करे रही। अब कुछ खर्चा उर्चा होइगा, न होई, चली सुबेरे मिला जाए। ठीक बा चेला, जा। आवत रही गाँव के, लेकिन बताया। अरे ठीक बा, जा चेला, ठीक बाबा। परेशान ना हो। ठीक बा। हाँ, ठीक बा। और नवा का काम सर ओकरा ओकरा ना स्थापित ना करे बाबा। अरे राजू, बस छोड़ देते जा। ये छोड़ दिया, धराई फिर आवाई। अरे ठीक बा चेला, तू जा, परेशान ना हो, हम यहाँ व्यवस्था कैली तो। हे चेला। हाँ बाबा। एका रख दा तो, राजू के हथवे हथवा उखाड़ देता हूँ। अरे बाबा, क्या हुआ तो? काम होइगा है। हे, इहो रख दा चेला। का बाबा? ये मटेरियलवा। लावा। हमहू चली, का करब हियाँ? नहीं, नहीं, चला, का करे जी? चला। काम होइन का है। चला। चल भैया, मेहरारू लगे राजू। खर्चा बर्चा वही लगा। चला। Hello guys, welcome to my YouTube channel. जैसा कि आप सबको पता है कि हम लोग कर रहे थे कॉमेडी शूट और आज का कॉमेडी था ओझा वाले बाबा। तो जो भी पार्ट आप लोगों को सबसे अच्छा लगे तो प्लीज़ कमेंट में बताना कि ये वाला पार्ट अच्छा लगा, इन वाले भैया का गेटअप सबसे अच्छा रहा, तो प्लीज़ बताना। और ये तो पार्ट 1 रहा और हम लोग पार्ट 2 भी लाने की कोशिश करेंगे और जल्द ही पार्ट 2 भी आएगा। तो ये रहे, और ये भाई साहब हैं जिनके ऊपर भूत आया था आज और हम बने थे ओझा हम उनके चेला। चेला। यार, चेला है। बोला कुछ चेला यार। हाय दोस्तों, चैनल को कमेंट और लाइक सब्सक्राइब जरूर करना। प्लीज लाइक, मतलब कमेंट जरूर करके बताना कि ये वाला पार्ट मुझे अच्छा लगा। प्लीज ये मत भूलना।